का हो ऋषभ, आज गुरुजी का पढ़ाएन है? कुछ नाहीं पढ़ाएन, घंटा पढ़ाएन। नौकरी वोकरी मिले वाली नाहीं बाटे, पढ़े फायदा नाहीं बाटे। चला चला भैंस चराई जाए, कुछ ही नाहीं बाटे। पूरा नौकरी खा ले गए वैकेंसी। पढ़े होता तो काहे ना मिलत है नौकरी के? पढ़बा तो मिले नौकरी के। अरे, वही हाल बाटे, 12 के बाद इंटर होए, वही गोबर हगे भैंस, ओकर बाद ऊपरी पास जाए, वही हाल होए। योगी मोदी के राज में कुछ नाहीं बाटे, बस। बाटे तब के का होतवा दिए है? वही हम तो अखिलेश के दे तो होगा, का जात बाटे, का बहुत होगा? अखिलेश के दिन है, मोदी ते दिन होता, वैकेंसी वैकेंसी अब की खूब आवत अब की। वैकेंसी नाहीं आवत बाबूजी, घंटा, मंत्री वाला घंटा बजाए, वहीं जाए तू तो। बिजली प्राइवेट है, ये ट्रेन प्राइवेट, मेट्रो प्राइवेट, कुल प्राइवेट होते चला जाता यार। का पैसो कुल कमवे होत बाटे आजकल, कुछ सरकारी ना लेगी। अखिलेश आ गए ने, हमरा सबके रोजी रोटी चले लागे बस, और कुछ नहीं। ओकरे बाद चला गए नहीं तो ओकरे बाद तब देखा जाए, ओकरे बाद अखिलेश आ जाए तो ना बहुत कुछ करी ना, मोदी आ जाए बहुत कुछ करी, बहुत कुछ करे ना। 5 किलो राशन पे इतना गुमान हुई वाला गनवा नहीं सुना है, वही हाल का है। 5 किलो राशन पे दे दे 5 किलो, ओकरे बाद साल जनता 5 कुंटल लूटत है और 1 लीटर रिफाइंड दे के 1 लाख जने के लूटत है, ओका ना देखबा तू तो आराम से पूरी छान छान कहाँ खात अब की है। तेलवा देहन है। अब की तेलवा देहन है, हार न देही, तेलवा न देही। अब की पूरा गाँव नहीं, जब अखिलेश पूरे जब थामे बाटे तो का गहन योगी मोदी, कि योगी मोदी ना, कि योगी ने अयोध्या भेजब, घंटा ही नहीं हुई जाए बैठ के। अयोध्या? और का? ओ ना, जवन अखिलेश है ने, अखिलेश कुछ न कही पे, मोदी यही बहुत कुछ कही देत। तो का चला वहीं दिखाओ अखिलेश ही। चला दिखाई दीजिए जाए। नौकरी वोकरी वही मोदी के जमाना में मिले, देखा था बहुत जने पाई गए हैं नौकरी। अपने जात बिरादरी के देत है नौकरी, हम सबको ना देही। कहीं गरीब है, सबके उधर का कोई कॉलोनी दे दे, कॉलोनी ना देही। पैसे रखे रहा बस कुल मिले। पैसे रहा बस। अरे उनकर तो पैसे बाटे, हमरे तो बस घंटा बाटे, घंटा हिले आवत है, आओ। घंटा उंटा कुछ दिन हिलावा बाटे। चला अबकी एकदम मोदी के देख चेक कर दिए। दिन आगे नहीं आए मोदी के फोटो। मोदी का हम तो साइकिल को छुच्छी पकड़ के लटक गए, हम कहे अगर आज छुच्छिए जीते चाहे जवान हो, साइकिलिए हम जिता दिए भयंकर रिमेच। है? और का? सही की है। अरे चुनियारी चापत घाम लागत, आओ जल्दी जल्दी बढ़ा चली। चला, चला। अच्छा है, तू बिजली बिल ना जमा करे जाता है? नहीं। सारा वो तो आज बैठा है आराम से, और बाप जाते अपने बाप से पूछा, बिजली जो कितना जात है? गैस देखा, गैस कितना एक एक हजार बोतल एक खावत बाटे। छिनार। तेलवा तो भाई महंगा है जो बाटे, पेट्रोल वेट्रोल कुल। और का, देखा, कड़ुक तेल 100 रुपये आधा लीटर देता है, आधा लीटर देता है यार। हम तो खरीदे ही न जाए, हमका का पता है। हम नहीं जाइत है, हमसे जौन चीज पूछबो हम बता देब। काहे से कि हमें पूरे जिम्मेदारी में, हम जाइत है ले आवे दूध मांग के दिन 50 रुपये का 1 लीटर देता है। उतना महंग सार कई दिन बाटे मन कहते ये केना जानता है ना, ओकर मुंह में भूर दे। इतना गुस्सा लागत है मुँह ना, ना, मुँह ना मुँह दे, बस ले लगे पेटवा में भोग दे, ये खत्म हो जाए ससुर के नाती। यार, बहुत महंगा है, अब की अखिलेश आ जाते हैं, भगवान, हम तो कहत ही। हम और सोची तही, अब की हम अखिलेश ही आई जाए, चला ठीक है। अच्छा, चल बा, चल बा, आज कोचिंग चल बा। कोचिंग ना, घंटा जाबे हम। काहे के? चलते ही खाना पी, खा के लूडो खेलब, चलता ही बैठ के। हाँ भाई, लूडो खेलबे करबा, काहे दिखता हाथ? चला भाई, अब चलिए तो चला। ना। पढ़े लिखे कुछ ना बाटे, चला 12 के बाद इंटर कर गया, गोबर जब गाय हगे पाथ है आराम से। नमस्ते, प्रणाम। आप लोग का स्वागत है हमारे न्यूज़ चैनल में, धका धक न्यूज़ चैनल में। हमारा रवि कुमार आज बने रहिए इस चैनल में। आप लोग दिखाते हैं हम आप लोग, कुछ लड़के, कुछ बच्चे पढ़ के आ रहे हैं, उन लोग को दिखाते हैं। आइए आप कैमरामैन जी। हेलो, आप लोग मोने चाप दा, देखा ता सर हो, पढ़ाई का आवत है, मोने चाप दा। आप लोग पढ़ने में कैसे महसूस हो रहे हैं? आप लोग पढ़ाई में कैसे आनंद आ रहा है, बताइए। बहुत, बहुत, बहुत आनंद आ, मुँह ना चाप दे ससुर की नाती। बहुत जैसे बाबूजी घंटो जैसे बजाते ना, हाँ। आनंद आवत ऐसे आवत बाटे, योगी मोदी के राज में बाटे। आप ये बताइए, टीचर कैसे पढ़ा रहे हैं? कुछ अच्छा? ऐसे टीचर पढ़ाई हैं, लीप देहीं देवलिया में, ऐसे आए, ऐसे निकल गया। इतनी दूर से आ रहे हैं आप, क्या बनना चाहते हैं पढ़ाई में? आप जवन कह देही वही बन जाबई, पुलिस बने के रहा बन जाबई। आप लोग जैसे पढ़ाई करेंगे वैसे ही बन पाएंगे। हमार मकसद रहत हम तो पुलिस बनवाइए रहे, बन लेबे पुलिस। मेहनत करो। महंगाई में का बन पाऊ? मेहनत करो, बन जाओगे, करो मेहनत। आप क्या कहना चाहते हैं इस पढ़ाई के बारे में? हाँ, पढ़ाई ठीक ही चलता है। और का कहा चाहता है? इतनी धूप में आप लोग आ रहे हैं, आप लोग मेहनत करते होगे खूब। हाँ। बहुत करते हैं मेहनत, लेकिन पा नहीं रहे अपनी नौकरी हम तो। आप लोग कौन से परिवार से हैं, अमीर या गरीब? ना अमीर में बाटी, ना गरीबे में बाटी, हम सब मीडियम है, लेकिन गोहूँ बेच के हम सब पढ़ाई ना करता ही बस। अच्छा, मतलब आप लोग मीडियम में? हाँ। हाँ। Medium class. अच्छा, अच्छा। हाँ। आप लोग कहाँ हैं? मास्क का कहा, फिर से बोला? आप लोग मास्क नहीं लगाए हैं, इसलिए इतना कोरोना फैल रहा है, आप लोग मास्क नहीं लगाए हैं। अरे कोरोना ना, घंटा छावा चला। छावा चला तब बढ़ा, तो जितना इंट्रोडक्शन लेता वही कुल देबै। देबै वही ने, कामे जाए। अबे योगी मोदी के राज कितना कदई बने। अच्छा जी। कहबे कितना आप लोग पढ़ रहे हैं? हाँ, हाँ, हाँ। यूपी में का बा? यूपी में बाटे हुए पढ़ाई, इंटर बाद 12। 12 के बाद कुछ नहीं। आप लोग योगी और मोदी के बारे में क्या कहना चाहते हैं? योगी मोदी के बारे में बहुत कुछ कहना चाहते हैं, लेकिन कुछ होते ही नहीं बातें। कह डालो आज। आज कह डाले? क्या कहें, बताओ आप। ए भाई, आप ही लोग तो कहना चाहते थे। हाँ, क्या, पहले आप बताओ क्या कहना चाहते हैं। अरे यार, तुम क्या कहना चाहते हो? हम कहना चाहते हैं, हमें नौकरी दे दे, हमारी गरीबी हट जाए, हमें नौकरी चाहिए बस। हम क्या कर लेंगे? अब हमारी नौकरी हटा सकते हैं? हाँ? आप लोग पढ़ाई मेहनत करो तभी तो आप लोग नौकरी पे आओगे। मारतन जब हम पेपर देता ही जाके, कुल हटाए देता है न, कहता न अभी न हो, कैंसिल कर देता है न। आप लोग पेपर सही नहीं दे रहे हैं, इसलिए तो कह रहे हैं। पेपर ठीक दे रहे हैं। जो चीज सही लिखना चाहता है, तुम लोग गलत लिखते हो। गलत नहीं लिखते हैं, बहुत मस्त जाता है, राइटिंग वाइटिंग लेकिन काट देते हैं। खूब देख के उनका वैसे नहीं आ जाता है राइटिंग, हमारे सब देख के जरा ही लागत हम देख के। कुछ बच्चे इतना अच्छा लिखते हैं तो आप लोग नहीं लिख पाते हो। बहुत निक लिखित। देखूं आप लोग की राइटिंग। देखो। ये आप ही लोग की राइटिंग है? हाँ। हाँ, हमारी राइटिंग है, देखो। ये देखो, मुर्गा की टांग ऐसे लिखे हो। मुर्गा की टांग ना, कहबा वहाँ। चलो बंद करो, आप लोग की राइटिंग जाती नहीं, इसीलिए आप लोग कुछ नहीं हो पा रहे हैं। बहुत मस्त राइटिंग जाता है। पेपर हम गर्दा गर्दा उड़ा दी, जैसे गड़िए चला तो जमीनिया पे ना ऐसे उड़ाओ। धुआं जैसे पीछे साइलेंसर निकल भाग भाग। आप लोग मास्क नहीं लगाए हैं। मास्क? अरे जरा आप फिर से कहिए। आप लोग मास्क नहीं लगाए हो। तू लगाए बाटे मास्क तो, है? जौन दूसरे कहा था। मैं आज भूल गया हूँ और रोज लगाता हूँ मास्क। लगा के बाद मुँह में पसीना चुए लगा टपर टपर। कोरोना का तीसरा लहर आने वाला है, कितना आदमी मर रहे हैं, आप लोग मास्क नहीं लगा रहे हो, लगाओ। आप तो मुँह का लगा चाप के तुहिन सब मीडिया वाले फैला देते हैं। अब आप लोग फैला रहे हैं तो हम लोग क्या करें? तीसरी लहर आप ही फैलाए हैं। अब की लॉकडाउन में तभी हम लोग फैलाएं। आप लोग जब मास्क नहीं लगाओ तो ऐसी तो बढ़ता है ना, आप सैनिटाइजर लेके चलते हो। सैनिटाइजर लीन है ना, मास्क लीन है, कुछ लीन है अपने का बा, चश्मा लगा लीन है दूरबीन वाली। आज मैं जल्दी जल्दी में नहीं लिया हूँ कुछ, आप लोग मजा लोगे? हाँ, हम मजा लेंगे। है। खाना खाने तो कोई नहीं बोलता, तुम भी तो नहीं बोलते होंगे। हम एक आध दिन भूल जाए थे। वही से हम भी ये मास्क लिए हैं, लेकिन लगाएंगे नहीं। क्यों लगाएं? लगाओ इस मास्क को। आप क्यों नहीं लगाए हैं? आप जा लगा कर आओ, तब हम लोग लगाएंगे। चलो ठीक है। आप लोग फैलाते हो तो और हमें बोलते हो मास्क लगाओ। हाँ। आप लगाए नहीं, हमें बोल रहे हैं लगाओ। चलो ठीक है। मम्मी मास्क मांग के लेके आया और ओकर बाद हमसे जाता ही भूख लागल, हमसे अम्मी बुलावता ही हमरे से। अरे बदतमीज बच्चों, हम लोग कैसे मम्मी के ऊपर चढ़ गए? तुम लोग तभी नौकरी नहीं पा रहे हो। नौकरी, नौकरी ऐसे मिले न भाई, ये आज जामने मारे धुआं धुआं कर दिए भाई। और तू जा अपने अम्मी से मास्क मांग लिए तब आया। हमसे सब जाते हमरे अम्मी भूख लग बुलावत ही, आवत ही, रुक जा। देखिए आपकी, मैं हमारे धका धक न्यूज़ चैनल में कुछ बच्चे हमको अनाप शनाप बोल दिए हैं। इस न्यूज़ पटखौली किंग 51 पे जाएगी, तब तक आप लोग बने रहिए इस धका धक न्यूज़ में। आपका स्वागत।